दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम? दिल लेके जा रहे हो, कैसे जिएंगे हम? जब याद तेरी आएगी, रो रो मरेंगे हम। साला, जस लगन बीता जात है, वस हमार जियरा धकर धकर करत है। भगवान कसम, बड़ी तेज रिस लागत है। घरहू वाले इशारा नाई समझते हो, कहेन कि ठंडी लागत है, तो लाई के खूब मोट के रजाई दे दीन। जीव तो हमार यस जरा। अगर हमार शादी आज हुए चाहे 4 साल बाद हुए, तो 2 महीना तो हम घर से बहरे नाई निकरब। तुमको जाने थे, ये प्यार कब हुआ था? कब हुआ था बड़के पापा? जब राहु केतु के दशा खराब हुए और भगवान मजा लिए के मूड में हुए। का कही बड़के पापा, हम बहुत परेशान हई। देख भाई, ई बला ई ऐसन है, केउ लाए के रोवत है, केउ बिना लाए रोवत है, लावे खातिर। मने केतना केतना दिन काट ली इहे सोच सोच के कि बुरा वक्त है, आज नाई तो कल गुजारी जाई। हमहू तो केतना दिन से अगोरित है कि कब गुजारी। का हो? बुरा वक्त। तक तो किले से और टेंशन बढ़ी गए। काहे? का भय? कल्हिया से? कल्हिया एक ठो समाचार देख लिहन, अपने देश में 1000 लड़कन पे 900 कुछ लड़की हैं। कुछ जने के तो बिना बियाह के ही मरे क है और कुछ जने बियाह कई के मरिहन। तो हम सोचित है कि हमरो कुछ में से है, हमरो गिनती उही में बाय, गिनने में का जने का होई। अरे कल्हिया एक जगह ही बात चलाए रहन, एक जने पूछे लड़िकवा का करत है, हम कहेन डॉक्टर है ऊ। ऊ तो अंगनू सार काम बिगाड़ी देहे। बादी में बताए देहे लड़किया के कि कुछ नाई करत लड़िकवा, दिन भर गाँव में टहरत है, लेकिन लेकिन बड़के पापा, हम बियाह करब तो गोठला से ही करब। अरे तो और के तैयारे हुअत है। देखो, जब कहूँ बात चलावे लागी, तब वे अपने दुआरे के होइहैं। मने का का नाई किहन गोठला खातिर। हम तो भैया यही के नाते आज की छोड़ दिहन। तब शुद्ध प्लस या विमल खाए लागे होबो? अरे नाही यार, गुटखा वाला आशिकी नाही, ई दिल जले वाला आशिकी छोड़ दिहन। काहे? अब का बताई तोसे, गोबर के छुअत जैसे शकल के खूबसूरत काहे के परत है। झिनकुआ, ए झिनकुआ, ते रोवत रहे रे? हम रोवत रहे? हे बड़की अम्मा, अरे रोवे हमार दुश्मन, झिनकू रोवत नाई है, रोवत है बस आज थोड़े दिन निक नाई है बस। काहे, का भय आज? ते कुछ परेशान लागत है। अब बड़की अम्मा तोसे का बताई, गोठला के पटीदारी में बियाह रहा तो हम गए रहन। जब तोहरे दोनों जने का नाई जमत है तब का करे खत्ती गए रहे? दूरे दूरे रहो। अरे तो बड़की अम्मा, भंडारी के तरफ से गए रहन खाना बनावे, अब काम धाम छोड़ दिए है। नाई, यमहा तो उन्हीं के गलती है। ऐसे बड़की अम्मा, तोसे झूठ नाई बोलब, एक तीर से तीन निशाना लगइबे रहन। ऊ कैसे रे? बड़की अम्मा, बहुत दिक्कत है, तो सोचन 400-500 मिल जाई भंडारी के तरफ से। पहले निशाना ये पे लगान और फिर सोचे रहन वैसे गोठला से बात हो जाई। ई रहा दूसरा निशाना। और घर में मम्मी से रिसियान रहन, सोचे रहन कि जब फुल्की खाब और गाना गाइब तो ई तीसरा निशाना रही। वाह भैया वाह, बहुत सही। लेकिन बड़की अम्मा, आपन सोचा नाई है। कलिया मनई तो मनई, भगवानो रिसियान रहे हमरे ऊपरा। अरे ऊपरा से बरसे और बरसतवा में भीजी हम। यक्को दाई गोठला नाई कही कि छोरे हुए जाओ झिनकू। तू नास कटो यह मरत है, तोसे कहे रहन कि जा सरसोईया काट लियो, कलिया दिन भर तहार नाई पता रहा। देखो मम्मी, रिसियाओ ना, हम खुद से सरसोईया उरसोईया नाई काट पाइबे। नहीं काट पइबो? न काटे के वजह बताओ। हमार मूड़ पिरात है। ना ललका, बेटउआ के ना परेशान करो, बेचारे के मूड़ पिरात है। जनती नाहीं बड़की जिज्जी, ये नास कटऊ बहुत झूठा है। 100 बात में 99 बात तो इनके झूठ रहत है। देखो मम्मी, कायदे से कहित है, मानि जाओ तो ठीक है, नाहीं तो हम बाल श्रम में शिकायत कइ दियब तोहार। केस शिकायत नास कटऊ? ये कि हम 18 साल के नाई है और हमसे ये काम करावत ही। देखत हो, देखत हो बड़े जने, एकर दिमाग खराब होइ गए है। दिमाग हमार नाई, तोहार खराब है। जैसे शिकायत किहन तैसे तोहरे ऊपर होइ जाई मुकदमा और जुर्माना भरबू अलग से। बड़े जने सुनत हो, समझाओ झिनकुआ के। समझावे के जरूरत नाई है, कम से कम 60,000 रुपया के जुर्माना लागी तोहरे पे। अगर जुर्माना से बचे के है तो 100 रुपया हमें दिए, जाई चौराहा पे। देखत हो बड़े जने। देखो ना, सुनो, 100 मांगत है तो दइ दियो, नाहीं अब्बे 200 मांगे के लागी। हाँ, सहिए कहत है बड़े जने। हले पकड़। हाँ, हाँ, कायदे में रहबू तो फायदे में रहबू। वाह रे झिनकू, तोरे इतना कला है भैया कि पूछबो न किहो। एक चीज जान लियो, कुल गलती वही के नाई है, तोहरो बाटे। अच्छा भैया बहनी लोग, वीडियो को लाइक करें, कमेंट करें, शेयर करें, सब्सक्राइब करें।